खवाए ना एक्को टाइम। ससुर जवन हम छोड़ के आए, उहे चीज हमरे खोपड़ी पर रहन। केवल पानी पे आराम अकेल करे, अबे पेट पूजो ना भा ससुर। एके दू दिन में हमका हियाँ भाग लेक पड़ी, ना तो हमार कीच निकल जाई। तोरे खिया रीत रिवाज का है भैया? रिश्तेदार आवे तो नहीं पथरा का? ससुरी कही के एक आलू छाटी रात भे चली और सबेरे पाँच भरी। हम तो अब मरे। ए, रिश्तेदारी रहा, राजू भी आई गवा यार, औरो कोनो रिश्तेदारी जाए दा यार। समझा, ई मारत मनई लगवाए दीन सब अपने खिया। चला यार, काट अकेले इतना बड़ा गड़वा भाट जा यार, तू सब जने यार, यार धान नहीं काट पावत है यार, यार पखुरा इतना पिरात है भाई। चला संझा दवाई लिया, चला, चला तो काटा जाए यार, आए किया। अरे यार भैया यार। तबे एक आध महीना रहबे, का यूं बैठे बैठे बिया जाबे। चला, उठबे। क्या बताए? अच्छा चला आवत है, चला। नहीं, साथे चला यार तू। अरे पछुआ पछुआ आवत है। तो तबे चला, का दिक्कत है यार? क्या बताई हम? चला आओ चली। सब दिन बैठे बैठे खाए हैं। चला हुआं से आवा ना, आलू के बिया काटे के है, का सब कल बोवे के है, का पूरी आलू खराब हो जाती है। हमइन के बोवे के पड़ी है। नहीं का, हमहू रहब सतबा, तुहू रहब तब, और के बोई होता? और कौन कौन काम है? धान काटे का है, आलू बोवे का है, और? अरे, ये पाँच बोझ पैरा वाले पर तो का ढेर काम थोड़ी बतावत है। अबे पसियो बहावे कोई कहबे? पसिए एक टाली लई जाई। अबे आउ तो पड़ी होई ना। अबे दू ढाई टाली होई लमसम। चला आवते, चला आवते, तई के उहा दवाई है खा लेके आवते हम। कुछ ना सके, चला पहले। एक से एक बताओ रहा तो पैसा रहा। जाने? हाँ भैया। पूरा वह हुआं तक, वह जौन दिखाता है, हाँ, हाँ। हुआं तक पूरा काटे के है सब। का यार, हुआं तक काटे का है? काहे? अरे राम हो। अरे सब खड़ा धान है, फटाफट काट दो यार। क्या बताई यार, शरीर में हमरे यार ऐसे यार दर्द उठाता है यार। अरे यार, तू काटे लगबे तो कुछ नहीं उठी दर्द उर्द। लग जा, मारा भना भन काट गिरा दे। नाश्ता तो लेता ही, दिक्कत हो तो। अरे का बताई, अब जवन चीज। अच्छा, बैठ जा बना के भाई कि मारा भबोटा चला जाता, का आदमी क्या शर्मात रहत है। अच्छा, जा आओ मनई हेरे आवा, जा हेरे आओ मनई। हम मनई हेरे आवा तो काटा सब, काटा कटान धार जा, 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 जा मनई हेरे आवा। ठीक है। ठीक है, जा हेरे आवा मनई। बैठा काटे खूंटी। अरे जा, जा, जा भैया, जा। आलू बोवे के है। जा। रात खड़ा बियर काट के बहाए दे। जा, जा। काटे रहा जल्दी। हाँ, हाँ। खवाए ना एक्को टाइम। ससुर जवन हम छोड़ के आए, उहे चीज हमरे खोपड़ी पर रहन। केवल पानी पे आराम अकेल करे, अबे पेट पूजो ना भा ससुर। हमरे जिए का आफती नहीं है, हमका जनात है। एके दू दिन में हमका हियाँ भाग लेके पड़ी, ना तो हमार कीच निकल जाई। ए बारे के अबे इतना धान काटी, आलू बोवे का है, एक टाली पाँस लइ जा है, अबे चार छह टाली और होई, तब तो आज हमार कीची निकल जाई। और कौनो दूसर रिश्तेदारी चला जाई का? और हम देख्यो नाही है। क्या बताई, हमरे जिए के आफती नहीं है। कबो धान ओन तो काटे नहीं, बैठ के खाए है ससुरी कही के। हमसे कटात नहीं है, क्या बताई, रिश्तेदारी आए फंस गए हम। हम अगर जानत होइत ना, आइत ना, ये रिश्तेदारी ना आइत। बताओ, कई दिन में एका ससुर एका कटी, हमका जाम 3-4 दिन ऐसे लाग जाई, हमार तो हालत खराब हो जाई। अरे राम रे, क्या बताई। अरे राम रे, पखुरा पिराए लाग हमार। कैसे पूरा कटी ससुरी के, इतना बताए चला गए हमका। गजब हमरे जिए का आफत होइ गए। खाए ना एक्को टाइम ससुर, पेटे में हमारे ससुर चूहा लड़ता है। Can चला काम करा, मौसियाने आए से आहा गड़बड़े। कैसो न कैसो बहाना बनाए के ना हो, अब संझा तो होइन गया, रात भी रुकिन जाई, और सबेरे आपन जो हटे बहाना मार के निकल लेबे कि अउ कहूँ जाए का है। 3-4 दिन जौन सोचे रहे रहे, लेकिन अब रहब ना। सबेरे त हम निकरब, सबेरे निकरब। तेरी तो कबो काम नाहीं करे ससुर, हमसे कटात पटात नाहीं है। चला, पसीना बहाई लेवा जाए खेतवा में। हाँ यार। कस हो भाई करा? कसे आ? काट तो आया यार धनवा। अरे बहुत मेहनत करे भाई। भैया यार ट्रैक्टर खड़ा बाटे। पसिया बहा लेवा पसिया बहावे के बा। चला जल्दी बहाए होए दे, फुर्सत पाई, ओकरे बाद अलुइयो काटे के बाटे, उहो बोवे के बा। काम तो इसलिए भाई भरदार है, का करबे यार, नहीं, रिश्तेदार भी आ जाए, कहते आलू काटना है, अपने से चलिए पास बहाई दे। अरे पसियो भरत बहुत तेज काम करत है यार। तेज काम करत है यार। चल भैया, पसिया भरा लेता हूँ। चल बे। जाने? हाँ। दे दरतिया। ए बच्चा, पसिया उसिया एक चूरा है, काट ले है, थोड़ बचे है। हाँ। इनका लिए पसिया भरवा दे। अच्छा। तई खाना खिया दी, पाँच भरवा दी, हाँ। अरे कमो हो ये तब खियाओ की यार। भैया? हाँ। ई सुरहुरी डारे से यहाँ ई एक अच्छा फुट का। हाँ। तोरे खिया रीत रिवाज का है भैया? का रीति रिवाज का, कवा? रिश्तेदार आवे तो नहीं पथरा का? लाओ, लाओ, जल्दी धनवा अरे भैया, मौसी की जब बेटवा है, हाँ, तो यार, अपने घर के अरे मौसी के बेटवा है, कटवावे जाए मौसी के बेटवा यार, ई सुरहुरी डारे सहा ससुरी कही के यार, तू सब जने पाँच गो नहीं भर सकते। अरे चला करवा यार, दे मौके से यार, कहा था नहीं, का तो कहे हम हेरे का यार। ए भाई, एक तो आदमी ना धोखा एक तो यार सबेरे से यार हमार जरत यहाँ है। का जरत ऐसे यहाँ है? का जरत यहाँ है? अरे का जरत या का, एको दाईं खाए के पूछे, उहे पानी पिया के सोआ जाए, कहे आराम करा। अरे ना, तनी एक थाली भरे कितनी देर लगबे? ओकरे बाद आलू काट ओट ले, ओकरे बाद बोआ ओआ दे, तो संझा के बढ़िया खवाओ, टेंशन जिन ले। चला। संझा के हम बगैर खाए न सोई जाब। चला ठीक है, चला पसिया भर डर सकता है। ए भाई। हम जल्दी काट के जाई घरे। चला। चला, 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 चला यार, मूड खराब हो गया। अच्छा यार भैया, हाँ। ये जूनी 500 से का छोड़ा। काहे? समझा? और सबेरे यहाँ पाँच, ओका भर भूर दिन जाई और नहाए धो ली जाई। अब ये जूनी मार 500 से लाग जी, का मतलब? चला, 5 से मारा, मना करता है, आलू यार कटवाई जाए। ठीक है ना? एक काम करा। हाँ। पूरी आलू छाँट डावा। हाँ, छाँट डावा। एका रात में काट डावा जाए। हाँ। अच्छा। सबेरे बोई दिन जाए। हाँ। और पाँच माल ला भर दिन जाए, बाद में हो जाई, ओका का। हाँ, हाँ? पाँच सौ जाए। चला, ठीक है। वो आलू एक छाड़ा पहले, चला। चला, चला, छाटा। ठीक है, चला। बैठा। भैया, छटवावा हम आवत है तनी फलाने। जा, जा, जा। जा देख के मने नहीं। ई सुरहुरी डरिया यार, जब देखा फलाने खिया जा, ढेबाके खिया जा, मनई हेरे जा, तिनई हेरे जा, ई कुछ करबो करा थे कि ई ओका जिम्मेदारी दे, मनई तिनई भाई हेरा था। अरे तो मनई तिनई हेरा तो यार, एक्कौ दाईं मनई पउबो बा कि ओका हेरबई करा थी मनई। कहो भैया। हाँ। ये अलुइया छाँट के, हाँ। अलुइया में का छाँटी? अरे पागल, जौन सारी सारी यहाँ खराब, यहाँ को छाँट के तो बला कर दिया। सारी जवन यहाँ है? हाँ, वो तसला बा, बोरी में हम भर दे, ओका फेंक दिया जाएगी। का यार, इतनी आलू पूरी छाँटे का है? पागल, अबे एक ट्रैक्टर जाता है, वो लिया हुआ है। अब एक ट्रैक्टर आउ लियाउबो करबे? ना तो इतने में गाड़ फटत गया है। होई गए तब तो। जा लियावा तू आलू, जा। एक ट्रैक्टर तो है, अबे जाते एक ट्रैक्टर हम लेके आवे। जा लियावा, जा। हमरे आओ तो हम छाटे रहा है पूरा। जा लियावा, जा। ठीक। भाई जा आराम से छाटा। जा। बना छाटा दे, गोलकी दिन गारे जाए सब। जा, जा, जा। एक ठी यहाँ सुरहुरी डार, उ जब देखा मनई न हेरत रही, वो का पउबो न करी मनई, एक्कौ ठी मनई नहीं लिया, जब कही कि हम जाते फलाने क हेरे, ढेमाके क हेरे। और ये यहाँ एका कैले भैया, ओका कैले, अब कहा था एक टाली आउ जाते, एक ट्रैक्टर आउ लइ जावे। पूरा कर में रहे न देइहैं हमका जरा। अब सबेरे हमका जाइन के पड़ जाई। ई हमरे बस के होई होई ना। ई ससुरी कही के एक आलू छाँटी रात भे चली और सबेरे पाँच भरी, हम तो अब मरे। क्या बताई जना, हम मशीन होइ गए है, ससुरी कही कि इतना काम करवावत है हमसे। बतावा, गोलकी गोलकी सब एका निकाल लेते हैं, पहले बताई है। मारत हैं, हमका सब डाहि लेत हैं। अबे उ सुरहुरी डरिया वाला नाही आए, उ तो वहू बाढ़त चला जात है, ओसी कीन का तब एक पैसा के नाही आए, मनई हेरत रही जब देखा, ठिउरी नाई बकत रही। हमरे ना रहे पे नहन कैसे करत रहेन भइया। कौनो देखत तो नाही यहाँ। सुरहुरी डरिया ओनहन गहाँ खेते में और चुप मार के यहाँ भाग ली, नाही तो अगर देख जइहैं ना तो हमसे इतना काम करवाइहैं कि हम तो यहाँ मारिन जाबे। ऐसी अच्छा भाग ली, घरे चला जाई। अरे यार। अरे यार भैया, कहाँ जात है भाई? बैग उग हमका दे। हमका दे, छोड़ दे यार। अरे यार, औरो कौनो रिश्तेदारी जा जाए। अरे इतना जिन मारा भाई। 5 किलो मुर्गा लाइके बनवा जाए। अरे ठीक आटे, अब एक्के रिश्तेदारी रहा, राजू भी आई गवा यार, औरो कौनो रिश्तेदारी जाए दे यार। कमो होई गवा? हाँ? कमो सब होई गया? होई गवा कि ना है पहले? अब कमवा जवन होई, होई, लेकिन औरो कौनो रिश्तेदारी जाए दा, तोहरेन खिया खेल तो एका मान ला रिश्तेदारी आहे नाही, औरो कहूँ जाए दा भाई। कट गई। अरे तो का हमरेन जिम्मे है का? अरे चला यार, आलू यार, कुछ लग तो नहीं जाता है। ये ना तो यार, गजब है यार। यार। चलो, फंस गया। हाँ यार, चला भाई, करवा लिया। अरे यार, तू सब